का बात, कस काटत हगे मेड़वा? अरे हमार खेत है, हम काटत ही है। चला ठीक भैया, तुसे जौन मेड़ ओड़ काटे को ना, कुल काट ले, अपने मिला ले, हम कुछ बोलब ना, ठीक है? जवन घना जंगल बा सरवा कहीं, इतना डर लागत जब एहकी आई थी, सोचित कौनो मार मूर न दे। जल्दी निकल जाई एहकी सारे, कौनो आई नहीं जाए। अरे भाई, हाँ। कौन है रे तैं? भाई। कब चाहिए तो है? हाँ। चूरन खाबे? भैया, कुछ खियाई दे, चाहे जहर अहर होए, कुछ खियाई दे। जहर हमरे लगे ना बाटे, का यहीं जंगलवा में करत है तैं? भैया, हम अनाथ है। अनाथ है? हाँ। तो पापा? पापा हमरे अनाथ हैं। पापा क पापा अनाथ हैं। पापा क पापा, पापा क पापा, सब अनाथ हैं। तो मम्मी? मम्मी नाई है। तो बिना मम्मी पैदा होइ गया? हाँ, पता न कैसे होइ गया पैदा। तो हम इहे जंगल में कुछ लेहे बाटी उटी ना, ठीक बाटे, अपन मांगा कि हो समझात है घरे। भैया, जाए दे, भूखा नहीं भैया। अरे। कुछ खियाए दे बाबू, भैया। हे भैया, कुछ खियाए दे, 2 दिन से कुछ खाए ना आए बाटी। अरे तो हम काव खिया दे, जंगल में काव लेहे आई है, रोवा जिन। भैया, ए जंगल में केहू आवत नाई बा, तू अकेले ही आई यहाँ, कम से कम तू तो कुछ खियाए दे। अरे तो राजू, हम जब कुछ लेहे ना आए तो कैसे खियाए दे यार भाई, रोवा जिन, हम जाए, ठीक बा? हम जाए, भैया, हाँ? लिया चला अपने घरे, कुछ खियाए दे खाना होना। ज्यादा भूखा ना है? बहुत भूखा नहीं भैया, बोल ना नहीं करत बा। चला ठीक बाटे, चला तोहका घरे लिया चलता ही है। खाली खाना खाबा ना? हाँ भैया, जवन देबा हम खाए लेब, वहीं एक कोने पड़ा रहब। पड़ा ना रे, खाए चला जाए अपने घरे। चला ठीक भैया। हाँ, आवा। हाँ। आवा। आवा। बैठे हैं, बैठे। अरे तो गोड़वा निचवा का बैठा होता। कहाँ गऊ हो? जल्दी से कुछ खिया दे भैया, बहुत भूख लाग बा। हाँ, मंगावत है खाना ना। कहाँ गऊ हो? आवत आओ। सोई हो का? हटा तरू, हमका सोआवत आहा। कितना सोआवत आहा? अरे जा, इनका खाना ले आवा, खियाई तब जा। ई के है? कबोधन करबू के है, खाना लाउबू तू? बताउबा पहिले तब तो लाई। अरे भूखा पियासा आदमी है, लेके आवा जा। जिहिन पावत इनको उठा लेबो तू घरे। हम कहा थे हमसे बकवास जिन करा, जा खाना लेके आओ, भूखा बाटे बेचारा कब से। माई का गुस्सा था, लेके आओ खाए ले। देख माई का हाथ बैठा जरा। के है बताओ बा? अरे तो अपने हिसाब से सही कहत बाटे ने, सबके माई बहन सब कहीं जात है। हम सबके ठेका ली नहीं, खिया बदे ना, रुको तो। जल्दी मंगाओ भैया, नहीं तो हमार जीव निकल जाए। तू टेंशन जिन ला, लावत है ये खाना। हाँ। हाँ। माई यही नहीं तोहार? माई है, हमार मेहरारू है यार, तू तो यार एकदम पागल बनाई है का? अच्छा, दिमागवा काम करता ना, कुछ खाए पिए ना यही ने। हाँ, हाँ। ला। अब बताओ के है? अरे राजू, हाथ हो तो धोई ले। भाई, ये भूख बहुत तेज लाग बा। हाथो ना धोबे? नहीं खाओ, ओकरे बादे बात कर पाऊब। खा ले, खा ले। के आ बतावा, अब तो खाना वाना कुल दे दी नहीं, कहाँ के मनैया? अरे आवत रहे रास्तों में ही जंगलवा मिल गया, लियाए आए है। बुखार रहा बेचारा, गोड़े ओड़े गिरे लाग, हम कहे चला लियाए चली, खाना ना खाए, जब चला जाए। हाँ, अब खेत दी है। हाँ, अब चला जाए, तू टेंशन जिन ला। खा ले भैया, जल्दी जल्दी खाई ले। का भी खियावत है भाई, मन मजा ना आवत वो। अरे, यही बना भाई, हम से यही खाए थे यार। मुर्गा उर्गा बनवाओ तो पनीर वनीर ठीक रहा। मुर्गा ना आए, बता के कटहर छोल के देबै। पता नहीं का खियावत है यार, तू सब घास भूसा है। तो यार, अबले कहा भूख लाग, कुछ भी खिया दे, जहरो खिया देबे, खा लेबे, भाई के मुर्गा चाहे तो है। रह दे, रह दे खाए के। भैया, अब ना खाब, हमार पेट भर के मन भर गई। हाँ। अब संझा के मुर्गा उर्गा बनवाया, ओकर बाद तब खाब पनीर उनीर। तू तो कहे ना खा के चला जा भाई, ना जा, चला जा। भैया देखा, हम जाब ना, हमका तोहार घर ना निक लागत बा, जम के बा और खाना पानी ही मिले, काहे से हम अनाथ है, तो कहता हूँ, जाब कुछ दे हो ना, तब हम ही तो नहीं परा रहब, जवन कहबा तवन हम तोहार काम वाम करब। अच्छा, पूरा काम कर देबा ना? हाँ, तू जवन कहबा ना, टोटल A to Z सारा काम करब। रच के पानी पिया दे तू माई। हाँ, जा पानी ले आओ। ना, अब्बा तोका जहर पिया दे भट्टा दारू। हमका विश्वास ना, भरोसा ना, इनकर ऊपर बता देता ही। अब आहे मारब ना, यार हमार भाई है, हमार छोट भाई हो गया। हमरे के बहन आई, माई बिगड़ा जिन, हम अनाथ है। हमरे पापा क पापा, पापा क पापा, पापा क पापा, ओनहु अनाथ हन, और माई ओई के हमरे बाटिन ना आए। बिगड़ा जिन, तोहार से जवन काम धाम रहे ना, हम कुल कह देब, और थोड़ा दुई रोटी खाब, बस ज्यादा ना खाब। तू टेंशन जिन ला, तू रहा ही, ठीक बा? हाँ। तू रहा, तू हमार अपन बड़ा साहब भाई समझा, और इनका अपन भौजी समझा, ठीक बा? बड़ा भाई, उनका गजब कहा था हम बड़ा भाई बन भाई। और एक सर्फ हम इनका रखे दी, बताई दी तही। काव? ना तुहूँ से करवाउब काम। हमार लुगा कपड़ा पछरिहैं और भैंस गोबर ओबर काढ़ के ऊपर ही पथी और कोका जात खेत बारी पूरा कोड़िहीं, बोइहीं और घर के पूरा काम करी। हम इधर खाना पानी देई, बनाई बस। हम कुल कइ देब, सारा काम भैया करब, हमका बस दुइ रोटी खिया दिए बस टाइम टाइम से। चला ठीक भे, कपड़ा ले आवा, कपड़ा उपड़ा दे के पहनावा, चप्पल उप्पल पहने ना आए हैं इन्हें। हाँ, हमरे कुल गोड़े में धंस के बा कांटा उंटा, वो निकाल दे। हाँ, तो का हील वाली सैंडल देखी। अरे अबू हो, कहाँ गऊ? घुसिर गया यहू है, निकल ना पावत हूँ, आओ ले जल्दी कपड़ा। आवत आओ। एक तो दहिजरा के नाती पता नहीं केका पकड़ के लेके आए बा ना, हमार करेजा खा ले जाता है। ले भाई, पहने, पहने। पहने तो। पहन, चप्पल पहन। पहने आ जा, अपन कपड़ा लत्ता पहने आ, तो भैया लूट पाट के ना फरार हो जाएंगे। अब हाँ, फरार हो जाइए, अनाथ लड़के आए, कहाँ जाए? हाँ? हाँ, तो उसे टाटा बाय बाय कर चल देंगे। सहूर ना है, बोला जिन ज्यादा, मालकिन जिन बना घर है, ठीक बा? आ जाऊ, इज्जत में रहा। तोहार घर ना होए, हमरे माई बाप का है घर ही। तोरे माई बाप के घर है तो हमार ना होए घर? हाँ, तो तोहारा हुआ है, लेकिन ज्यादा मालकिन जिन बना, ठीक बा? पहन भैया ताई। पहन, बेचारा अनाथ है, ये दया नाम की चीज ना है, ना है। पत्थर दिल भवा तू एकदम तू। पहन भैया। ना है ने। जौन भरोसा कइ बैठा है, भैया, भैया चला है कने। देखी कितना करत हैं तोहार भैया। कुल भरोसा बा, हम कहत ही है, मार देब ज्यादा बोलबो। आज हमारी छोट भाई आई है, इतना जान ल तू। भैया, भैया तू ना हमका जान ल खियाया भर पेट खाना होना और कपड़ा दिया, पैंट वैंट दिया, चप्पल दिया, लोअर दिया, तू जान ल ना हमरे लिए भगवान आ, हम तोका ना कबहूँ धोखा ना दे सकित, एकदम जिंदगी भर तोरे साथे रहब। तो सुनो, देखत हौ कितना लड़के, कितना सही बात है, ये बोलत है, लूट पाट भागे। खातिर ना मने कुछ भी कह सकत है। अब हाँ, मार दे, उल्टा दिमाग, मेहरारून दिमाग उल्टा चलत है हमेशा। मार उल्टा चलवावत है दिमाग ना, जौनी दिन ये भाग जाई ना, तो दिने बताओ हमको। हम कहत है, तोहन भाग जाओ, हम मार खेदे तोहका हम, तोहका ना रखब, भैया, भाई के रखब हम। हिनका भैया खेद देता, हाँ। ठीक रहा, ये बोलत ज्यादा है। हाँ। तू ना खेद, दारू। मारबू अब्बे मार देबै। भैया, हम थक गए, जानता है, हम जान ला, अब ना हम सोब। हाँ, अच्छा, भाई, ओलर, ओलर, ओलर तो हम ओढ़ाई दे, ओलर, ई ओलर, ई ओलर हम ओढ़ाई देते ही। इसलिए गदेला बनाया है। हाँ, तो ओलर हम जाते खेते में, से खेत देख के आवत है, ठीक बा? गेहूं बोले भवा टिक नहीं है, सोवा। सोच भैया, चला खेते में। भैया। केवाड़ी बंद कर, चला खेते में, अब्बे मारा तोहका हम। बंद कर केवाड़ी। तो दे दी खाई भरे। हम पूरे गांव ले गए, तोसे मतलब ना है, ठीक बा, चल। तो का हमें खेते में लिए जाता, मतलब ना है। चली चला, कहा था ही। हे? हे, के है? हमार भैया भौजी कहाँ गए? के हो तू? चिन्हत नाहीं, हम अपने घरे के ही। तू हो, हमरे भैया हमका मालिक बनाए के गए, ठीक है? कहाँ गए? भैया जौन है हमका मालिक बनाए के गए खेते हो रही। किस खेते हो रही? हमार भौजी भाई घर आए, हमार है, ठीक है? तू के है? फालतू बात जिन कर लड़की, बदतमीज, सहूर नहीं, पता नहीं कहाँ से आ गई है। ये चप्पड़ो देखत है, हाँ, देखत है? भाग जाओ, मैं देब तोका हम एक हाथ। जा, जा अपन काम धाम कर, खेल ओल, जा। जा ऐसे। आज भैया भौजी के बतावत है, काने काने पकड़ के रख लीन हन घरे में। पागल ना होई, हमें ना घर के मालिक बनावे वाले समय में। पूरा हमरे नाम होए जमीन, ई घर दुआर पूरा, जितना बा गोरू भैंस, छेड़ बोकड़ी। जा निकल, खेले जा। पता न कहाँ की लड़की है, हम खुदे ना चीन्ह पावत है। अब मार ओर देब, तनहु से कहीं कि मार दे रहे हैं। का कहत है? कुछ ना, जा खेल। फालतू जिन बोला ना, रिरियो री तोड़ देबे, ठीक है? और अब हे हटा ना हमरे आस पहिले, हट जा ना तोका चपड़ियाउब। जा खेल, हम ही सोब, ठीक है? चल ननका काट, हियाँ सुंगल पूरा काट। ये भैया। हाँ, काट एकदम बिंदास। काट। बाटेन ससुर, जौन बाटेन ने, उनुरेस, अहीं मार खात गोड़ तोड़ बैठाई देब। काट तई। समझल तो भैया, पारे का अगर हमरा खन काट के बताया ही में। तई काट तऊ। हाँ। देखित के आवत हैं। जय दाएं जोतही, 4 अंगुर एक बीते, 4 अंगुर एक बीते, सुर बढ़ा रही हैं। कुल अबकी पारे काट के अपने मिला लेता ही। हाँ, काट तई। सार अकेला बटबो करे। हाँ, बाटन त अकेले ही, आवे पहिले। सार, सार, काट फेंक देते ही यार के। अरे हे, हे, के है का, भैया? का हुआ है? कौन है तै? का भाई, ये के चापे जाता है, मेड़वा का काटता है, हाँ? तै ननका काट, हमसे बतला इधर का हुआ है? हम कहा था मेड़वा का काटे जाता है, नदी चापे तोरे से खिला देता है मेड़वा चाप के। मेड़वा पहले ईंटा देख लुआ गड़ा बाटे है, देख ले, वही जात बा। ईंटा सीधे। गड़ा बा, ईंटा ससुर आन्हल भा है, ईंटा कहाँ गड़ा बाटे है, हिलावत है में खेतवा में। का हुआ है, ईंटवा देखता का है ना, एकदम निशान बा, निबेक नहीं आई, वही जात बा। हम कहा थे तू कटबा, हैं? और का काटब? का करे कटबा, हैं? काउ करबा तू? हम कहा थे, हम मार ना तो कैसे खा? मार ना। ए भाई, ए भाई, ए भाई, अरे जी। हट जा, हट जा तू। जा बुलाए आवा ओका। ननका ते काट। जा ननका के बुलाए आवा, जवन आई बाटे। ए भाई, जा बुलाए आवा। केका बुलाउबे? हाँ। केका बुलाउबे? आवत बा। मारे ना भाई, ये तो हम बाने ही अपने में। अब ते काट। देखित के आवत है। काटे रहो। ये सारे के? हाँ, सुर बाटेन अकेले। देखित के का लिया के आवत है। काटते ही। काम है, फफुर चाहो जेका लिए काम है। काटे रहो ते। ये मोरे माई रे, बरधवा खाए सोवत बा एक थरिया। ए, उठबा, उठ। ये देख ले, सोवत है। का बा? तू इहाँ सोवत आ एक थरिया खाए के, वो मार दीन बाटेन, वो मार कोलार दीन हमर मसेधू के। के मारेस के? हमारे पड़ोसी दुइ मिली बाटेन है। अरे मार देहन, मार डावे, आराम से चल जाए, कैसे परेशान हो? जल्दी चला, उठ जाओ का। चल जा तो मारे दे दो, जब मार और ले तब चल जाए। आई देखा ये नदिया कड़ा कैसे बोलत बा, चला कहत ही। तो हम कहते पहले चलब जाबू तो बच न जाए। ना। पहले मार ले तब चल जाए। मार कोल्हन मार दे भाई, को बाकी में। चला। काट ननका काट। हाँ भाई, हम काटे, तू टेंशन ले ला सारे के। गई है हगनुक माई, पतन कवन तोप लेके आवे, देखित मार गिराए देव ससुर का आवे दे उनका। रोक लिया क्या, कोनो टेंशन ना भी। हाँ, ते काटे रहो। आवा, आवा, देख ले। आयनन मेर काट जारतन, हम तोर भैया के मार कोलार दीन हन। मरते काहे मारा? रुक रा, रुक, रुकबू। भैया, का बात है भैया है? का बात, कैसे काटत हल मेड़वा? अरे, हमार खेत है, हम काटत ही है। चला ठीक भैया, तुसे जौन मेड़ ओड़ काटे के होई ना, कुल काट ले, अपने मिलाए ले, हम कुछ बोलब ना, ठीक है? हमका भैया के लग जाए बस, हाँ? कहाँ के तू? हमें भैया क्यों ना हो, इनके घर से आइए, ठीक बा? हाथ लिया के जा, हियाँ से हल। मारे के ना बका दे, बात कर तो भट्टा दे, मोने मुंह भरता हो जाए। देखा ज्यादा बोलू, टपा टपा ना मार। भैया, ए भैया, भैया जाए दे, भैया जाए दे। देखा था हम दो मिले, यहाँ मार दे तो ठीक है। चल पकड़ा ले, चल पकड़ा, ओहर पकड़ा, चल पकड़ा। तो बस हम बाद में देखा। चल पकड़ा, हाँ, जा देख ले हम। टूट जाओ बहन। ओहर, ओहर तू जाओ, ओहर, ओहर, ओहर जा पकड़ा जल्दी। जल्दी पकड़ा, उठावा ना इनका। देखा था, हमका लगा मार के ना रेड़ी के तोड़ दे हैं। अरे राम हो, पकड़ ले। भट्टा दारू सिर्फ एक ले चला। अरे मोरे भाई, अरे मोरे भाई रे। अरे राम हो। आज तेंकर हाथे गोड़ तोड़े ही ने, अब की दाएं आन ने, तेंकर जरिए से मार डारा भाई। भैया कुछ बोले नहीं, हम लग जाते हैं यहाँ, जाए दे। लग जाए इनका। चला। ले चल जा ससुरा, काट जा बा, तू खाम। अब फालतू परेशान के बाटा मैं तुसे, सोने दे जाबा। भट्टा दारू, एक थरिया खाल बरधाऊ, खाल तो ना कहत रहन, भैया खातिर हम जान दे देब, हे कह देब, हो कह देब। ना उनके मारे, हिम्मत ना पूरी। चुप रह, जा अंदर दवाई वाई लावा, जा। हाँ, गोड़ बता, मैं दे देब खाल मेरे। जा तू रे, चाप देब, चली जाओ पताल में, ठीक है, जा। रुको, जाके तब बता। अरे, सराऊ तो हूँ, पता न कहाँ से आ गया। मर जाता ससुर, हम पूरा जमीन जायदाद ले लेत। कुल सारा जमीन उमीन हमार हो जाए अगर मर जाता ही। पता न सरवा मरे कि नहीं मरे। कहाँ गए नसन? कहाँ गए नसन? हम मार जाओ, हम कहाँ गए? चुप रहा, के कहाँ गए? अरे, हमने लड़कियाँ कहाँ गए? दोनों मिली, दोनों भैया। जौन मेड़वा काटे रहे ना? हाँ। ओन्ने के ना मार के हथवा गोड़वा तोड़ के ना गाड़ दे, गाड़ दे। गाड़ दे उन्हन के? तो? कब गया तू वहाँ? तो जब झगड़वा होत रहा, भौजी आइन हमका लिया के गइन है। हाँ। उन्हन के हम खूब मारे, खूब मारे और तोका ले जाके हमें नहीं उलारे हैं। अरे भाई, भैया तू ना हमारे एकदम जिगरी, हाँ, हाँ। तू ना हमारे मरे के बाद तोहका जगह जमीन तोहरे नाम होइ जाए। तो हम कहते का मरे के बाद करबा, बिहान चला तहसीलिया में कह हमरे नाम अब नहीं। अरे जियत के नाय होते, मरे के बाद होइ जाए, तू हमार घर छोड़ के जाए भैया, तू हमार जान बचाए ले यार। तो हम कहाँ जाते ही, हम अनाथ लड़के, हमरे आगे ना पीछे कोई बाटबे ना कि, तो हम कहाँ जाब, हम तोहरे घरे रहबे करब। हाँ बिल्कुल, केहू को बात जिन मांगा, हमरे मेहरारू को बात जिन माना तो हम केहू के ना, हम तोहरे बात मानब बस। हाँ, हाँ, तू हमरे लिए भगवान, हाँ, हाँ। उठ गया? हाँ, हाँ, कहाँ गए रहू? हम मार को हम लाल दहन, कहाँ गए रहू तू? अरे दहिजर के नाती, तोका हम लिया के आए हा। लिया के आऊ हा, हमार भइयो लिया के आई है। ई बरधवा के थम ना लिया के आई है भट्टादारा। सिर्फ एक थरिया और एक कढ़ैया खाए के बस ढेकरा था। ढेकरा नहीं, हमारे भाई कुछ दिन बोला, हमारे भाई बहुत सही बैठे हैं। हाँ। भाई हमारे कुछ दिन बोले तू। हाँ। आई हो है। तो हम मत ही मार बस। अरे क्या हो, बहुत आहू है। दस भाई। पगला ही गए हैं। चले के रहा ना, मामा खिए चले के रहा। चला, हल्दी तेल लगाई ले। हल्दी तेल अब वही मामा खिए लागे। हाँ। भैया हमसे मामा खिए जाता जानता है। हाँ। हाँ, अल्लाह पकड़ा, पेटी के चाबी भी बा, अपन खाना ना बनाए, कहीं सोए चम्मा, ठीक बा? तू भैया जा, एकदम टेंशन फ्री रह, हमरे ऊपर पूरी जिम्मेदारी छोड़ दे। हाँ। हम घर दुआर एकदम बाहर वाहर एकदम लाइटो लाइट के रहब और खाना वाना पीना खाए के, भैंसी वैंसी कोट डाल के एकदम बढ़िया से ना घर रखब। हाँ, हाँ, लखा, और तू ना अंदर सोया केवाड़ी बंद करके। हाँ भैया, हम अकेले ही बटबो के। हाँ, नहीं तो ना सारे हो सहित मारू देइहैं तो। हमें चाबी। नहीं भाई, तू भैया जा, निकल जा, जा। चाबी नहीं ना। कबो धन करबू? भैया, तू हमरे लिए भगवान है, हाँ। तू हमरे दिल में बाटा, तू ही हमका मानत है, ये हमसे ना प्यार करते। अरे, एक काम छोड़ दे, हरामखोर के नहीं है रे हम। हाँ, ना, कटहर, इनका लिए जा भैया, जा। चला, चला, जा। चला, मामा के चला एक बार, हाँ। नोट ले आऊ, चला तू। हाँ। जाए, जाए ससुर, हमका बहुत निक जानत है ना। अब चलित घरे में का होथे, जौन होए, माल मटेरियल, गहना, रुपये, पैसे, कौड़ी, एड बेड, ई बिछौना उछौना, खटिया, कुर्सी, तख्ता, सब लेके अपन फुर्र हो जाओ। जब वहीं कहीं हमार कुल चला गया, चली निकारी। चली, ससुर घरे के मालिक बनाए हैं हमका। अब उनका कहाँ पता कि हम इनका बहकावत ही, एकदम दिल में इनके घुसत ही। अब जब दिल में घुस गए, तो हमका अपने घरे के चाबी सौंप देहन। अब हम चाबी जवन है, खजाना में लगाए देब, लगाए हम तुरंत माल सारा लेके कड़पू हो जाब। कवन सरवा है? हाँ, खुल गई। अरे, जवान जवान गहना रखे बा कि एकदम। हे नौलखा हरवा, अब तो हम बाबू बने। जल्दी चली, कौनो आवा ही नहीं। लूट लाट के भागी, जवान होए देखा जाए। चला, देखा बरधऊ तोहरे कहाँ हैं, केवाड़ी वाड़ी कुल खुली है? अरे पेटी उटी के खोले भैया, ननका। रुको देखी घर के सामानवा हमार। ननका कहाँ गए भैया? घर में ना बैठे है। लाव 10,000 रुपया ना दे, पूरा लूट के लेके चला गा। का लूट के ले चला गा रे? हरामजादी का बोलता है तई? आ पेटियम त रहा पूरा गहना उना, पैसा वैसे। हाँ, कहाँ में कुछ बा नाहीं? कहाँ गए भैया? अरे बिट्टी कहाँ गऊ? भैया तो लूट के लेके चबिया कहे जिंदा। भाई हमरे कुछ बोलू जिन, भाई हमार सही रहा, हमें बचाए रहा। बिट्टी, ई कुल के है सा, कुल खड़ा के खोल के रहा। तोहरे एक ही आज पागल बैठा रहा था, ओकर गहना गुरिया मालिक बनाए रहा, चाबी दे रहा, घरे के मालकिन बनाए रहा, मालिक। अरे पगलो ना, तो हमार भाई रहा है, लाए रहे। अरे आप पागल रहा। पागल रहा है। भाई रे, आ देखा, आ चाबी बा, चाबिया के दे रहा, तू दे रहा ना, ओकर। अरे सरवा ना तो लूट के ले चला गा, सारे के काम सहारा दे, हम ना जाने रहे इस पगला कह दे। और दो चार 10 जने बोलाई लावा। नाश कह दे समाज जिंदगी। 10 जने बोलाई लावा और हमार घर लुटवा दे। और फिर रहा होगा ना बिगाड़ू।